सरदार, ले आई इन्हें का। बलमुआ से बचे के कोशिश, बलमुआ से, बलमुआ से आज तक डीएसपी, एसपी नाहीं बच पाए, तो तोहार का होए गंगाधर, ये हमार बंदूक के गोली बताए। भैया बलमुआ, गलती होइ गए, गलती होइ गए भैया बलमुआ, माफ कइ दा। भैया नाय, डाकू बलमुआ, अमेठी से मुंशीगंज तक सन्नाटा ही फरमान है, और जहाँ परिंदा भी पर न मारे, वहाँ बस डाकू बलमुआ के गोली का निशान है। और गंगाधर हलवाई, माफी हुआँ मिलत है, जहाँ गलती गलती से भय रहा है, और तू जानबूझ के गलती कइके बचे चाहत हा, तो ये असंभव है। एक तोका सजा मिले और इंची टेप से नाप के मिले। डाकू बलमुआ जी, 1 किलो बतासा पहुँचाए रहिने, 3 किलो मिठाई पहुँचाए रहिने, और बिसलेरी बोतल पहुँचाए रहिने, और 1200 रुपया पहुँचाए रहिने, और का लेबा? 3 किलो मिठाई, 1 किलो बतासा, बिसलेरी की बोतल, 1200 रुपया। खड़ा हो, कसम खा हमार। कसम आता है। दोनों हाथ से खा। कसम आता है। देवराज, सही कहता ही? हाँ उस्ताद, सही कहता है, भिजवाए रहा। अपनों ने दिया है धोखा, गैरों से शिकायत क्या, जब यार ने खंजर मारा। 3 किलो मिठाई कहाँ गए? 3 किलो मिठाई, भूख लाग रही, चाप लिहिन, 2 किलो 700 ग्राम ये चाप लिहिन, एक पाव बची रही, ओका हम चाप लिहिन, कभी चापे कि ना चापे, बताओ। सारे 100 ग्राम तक नहीं बचा पाया हमरे खातिर। और बिसलेरी की बोतल? मिठाई खूब चाप ले रहे हैं, ओके बाद लाग गई इनके हगास, बिसलेरी की बोतल लेके चला गए हगे। अंबानी के दामाद भा, बिसलेरी की बोतल ना समझता हा। जौन 1200 रुपया दे रहा हूँ। दरअसल सरदार, वो बात यह है, हमरे मेहरारू के लहंगा पर के ब्लाउज फाट गया रहा है, वही के ब्लाउजो नवा देवा दीन। बतासवा बचा होए? हाँ, हाँ, बतासा बचा के घर रखे। हाँ, तो ओका ले आया घरे से। ओमन चुट्टी लाग गया है। देख ला डाकू बलमुआ, एमा हमार कौनो गलती ना ना। एमा तोहार कौनो गलती ना ना गंगाधर, गलती तो हमार है। हम तोसे 10 किलो मिठाई कहे रहेन, तो तू 3 किलो मिठाई भिजवाया। हम तोसे एक पौवा रसगुल्ला कहे रहेन, तो तू 1 किलो बतासा भिजवाया। हम तोसे 12,000 रुपया कहे रहेन, तो तू 1200 रुपया भिजवाया। हम तोसे 2 लीटर के ठंडा कहे रहेन, तो तू बिसलेरी के बोतल मंगवाया। तो एमा गलती केके है गंगाधर? डाकू बलमुआ, हमरे गलती है। गलती तहार है तो गोली के खाए? कौनो आखिरी ख्वाहिश? हम मरे से पहले एक भोजपुरी गाना सुने चाहते हैं। तैयार? जी सरदार। तू तैयार? जी सरदार। ओके, म्यूजिक। बाहियाँ में कसी के सैया मारेला कचा कच कच कच। ए राजा, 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 करेजा में समाजा, उठा ला तनी कोरा, भेटाई खूब मजा। अरे बाहियाँ में कसी के सैया मारेला कचा कच कच। स्टॉप। अरे देवरा ढोड़ी चाटना बा। पकड़ साले का। खूब भागे बुढ़ऊ, तोका देख के हमका एक ठी गाना याद आ गया। चेला, इधर आवा। तोरे चढ़ा बा जवानी के गुरूर राजा, तोरे जैसे हमें करन जी हजूर राजा, जी हजूर राजा, जी हजूर राजा, हम खुद भइन मशहूर राजा। अरे रुई के जैसे धुना जाबा तू, जैसे पाने म कत्था धरा जाबा तू, जहिया रडारे पे आ जाबा तू, मार देब गोली छितरा जाबा तू। देवरा ढोड़ी चाटना बा।